मुझे पता चला 1 घंटा का न्यूज है, जाके अपने घर में से जितने लोग कुछ 2000 के नोट जिसके पास है, जाके अपने बैंक अकाउंट में जमा कर दीजिए। ए भाई, यही लागत सरकार के पास 2000 छुट्टा ना रही, तबे नोटिया बंद कर देन ना। लागत में महू उहे सर। आज का ताजा खबर अभी अभी पता चला है, मोदी सरकार ने ऐलान किया 2000 का नोट बंद। अरे बाप रे बाप, 2000 वाली नोटिया बंद हो गई। बंद हो गया तो हमरे लाड़ से बंद हो गया। हमें पता बाटे तोहन के पास 2000 के 500 के नोट ना बाटे। एका कैसे पता रही हमरे पास 2000 के नोटिया ना बा? एका कैसे पता है कि हमनी के पास 2000 के नोट ना है? अरे सारे, पूरा तू भारत की न्यूज ही पढ़ेला, ओकर सारे का ना पता रही हमरे पास ना बा। मोर सब अरे सरवा, कैसे इन्हें पता बा हमरे बारे में उल्टा सीधा बोलतन। चला ठीक बा, जेकरे पास 2000 के नोट बा, जाके जल्दी से बैंक में जमा कर दा, नाही तो दारू पी के खत्म कर दा साले चोर लोग। हम जानत हई पूरे भारत में 2000 का नोट सबके पास है, एक आदमी को छोड़ के सिवाय उसके पास 2000 का नोट नहीं है। अरे सरवा, हमरे बारे में एके कैसे मालूम है कि 2000 के नोट हमरे पास ना है? अरे सरवा, ई न्यूज वाला हमनी के बारे में ऊटपटांग बोलत है। चल, आज के बाद न्यूज देखबे। आज का न्यूज समाप्त। 1 घंटे के बाद आप लोग आइए ताजा न्यूज, ताजा खबर सुनने के लिए। वह देख सरवा, न्यूज पढ़त बा। चल, मन जाई का समाचार बा। अच्छा, का न्यूज पढ़त बड़ा? मऊ का सुनावा। चला, सुनावा। बैठ जाते हैं। बाप ने बेटे को पैसा देने से किया मना तो गुंडों ने मारा गांड। ई का उल्टा सीधा सुनावता है? तब का सुनावा? निक जन बढ़िया वाली सुनावा। अभी अभी की ताजी खबर ये है कि 2000 का नोट बंद। कृपया जिसके पास 2000 का नोट हो, वो कृपया अपने अकाउंट में डालें, या नहीं तो साइनाइड खाकर खुद को खत्म कर लें। अनोला ना का राजू, ऐसे न्यूज सुनाई जात है? जौन बा वो सुनाओ और उससे ज्यादा सुनाओ बा। ये टीवीएम लागत सही कहत रहा, न्यूज वाला सही बोलत रहा। टीवीएम जौन दिखावत रहा। चल न्यूज सुनाई जाए, चल, चल। अभी अभी आज का ताजा खबर अभी अभी मिला है, जिसके पास 2000 का नोट है, जाके अपना नोट 2000 का बैंक अकाउंट में जमा कर दीजिए, नहीं तो 2 दिन के बाद बैंक जो है बंद हो जाएगा और आप सब लोग को जाके बैंक का जो है ताला तोड़ने लगेंगे हथौड़ी लेके, उसके बाद आपकी कोई सुनवाई नहीं होगी। अभी अभी ताजा खबर मुझे पता चला, 1 घंटा का न्यूज है, जाके अपने घर में से जितने लोग कुछ 2000 के नोट जिसके पास है, जाके अपने बैंक अकाउंट में जमा कर दीजिए। ए भाई, यही लागत सरकार के पास 2000 छुट्टा ना रही, तबे नोटिया बंद कर देन ना। लागत में महू उहे सर, लंठ सार रहा। ये भी पता चला है कि 12 साल के लड़के ने दरोगा की पत्नी लेकर हो गए फरार। अरे सरवा, जब दरोगा के पत्नी नहीं सुरक्षा बा, तो हमन लोग के पत्नी का सुरक्षा रही बा, घंटा। अबे हमार बियाह ना भा। ताजा न्यूज अभी भी पता चला है, पुलिस वाले ने दी गाली, जनता ने मारा गांड। सरवा, ई न्यूज वाला कौन उल्टा पुल्टा न्यूज सुनावत है भोसड़ी वाला? कौनो अच्छा न्यूज सुनाओ। हमें पता बाटे तू लोगन हमें गरियावता, हम न्यूज वाला ही, हमें हर 1 घंटा के हर पल खबर न्यूज पता चलेला। सरवा, तू लोगन हमें ना गरियावा। ए भैया, जवन न्यूज वाले गरिया, एका कैसे पता चल गई? यार, कुल देखत बाटे। हाँ, ये सही कहता, आसमानवा में त्योथा लगाए हो कैमरा। नहीं। हमारा लगाए ना नहीं। नहीं, लड़वा के जमाना बना, मतलब इंटरनेट के जमाना बाटे, सब देखत है। ये लड़वा कहाँ से आई? अरे यार, निकल गया। आज का ताजा न्यूज अभी अभी पता चला है कि आम के चक्कर में दो लोगों की मौत हुआ और एम्बुलेंस से आकर लेके जा रहा था, तभी एम्बुलेंस का चक्का निकल के भाग गया साला। ई सरवा का उल्टा पुल्टा न्यूज सुनावत है, चल घर चल। हाँ, एक दिन सारे सोचे कह रहा चलता ही घरे अब। एक दिन सोचे रहे आज जाई देख ले, उल्टे पुल्टे कुछ सुनावत है। हाँ, भाग सारे घर, चल, भाग। चल, चल जाए, चल। हट। ए,